सरवा पोकनहवा मुर्गा खाए, अब चलत ही खसी के मांस खाब। मांस खा के पगलान है। का हो, होली वोली आज कुछ पार्टी वार्टी होई? अरे का यार दीपक भाई, हम त कहिया से यार चलत ही यार, कोई खसीवा ना देखात हन इधर उधर। हैं? हम तो सोचत यार खरीदी फरीदी वही पार्टी साल्टी होए। हैं? मुर्गी मुर्गा तो बहुत खाई भाई हमने। अरे का यार, तू सब कहाँ है यार? अरे यहीं रहे मर्दा, तुम सब, तहर तो पता ना चलत तो हम का बताई? खसी खोज जात दिन भरे से, हम सराम में परेशान हो गया, लेकिन खसी को ना मिले। खसी मत खा। अरे यार, वो बकरा तो बा। अरे पहले चला आवा यहाँ, बैठा आराम से, कुछ सोच समझ के बतावत ही हम कहाँ का चला का, कैसे का करा का। मिल जाई कि ना? हाँ, हाँ, पूरा विश्वास है, चला। चला। अब बैठ, बात विचार करी जाए, जौन हो तौन देखी जाए। बैठा भाई, बात विचार करी जाए, कहाँ बात, कहाँ ना बात, भरे से घूम भाई, सरम मिलल नहीं कतो। केकरे कहीं बा हो? हम उधर देखे रहे यार, एक फलाने के घरे रहल। बनवारी के घरे ना देखे रहे? हाँ, हाँ, सही कहा। लेकिन उन ढेर महंगा बतावत हन यार, ऐसे अच्छा तो मुर्गा बनत ठीक रहा। हमें खस्सी के मीट चाही, खस्सी के। खस्सी ना रे, बकरा मर्दे खाए, बकरा। अरे यार, उहे तो होला बकरा। होला। हाँ? तोके इहो ना मालूम सारे खस्सी बकरा का होला? हाँ? यार, खस्सी बकरा एक्का होला। तब कौन हिसाब से बात करत? हम बात करत रहे मुर्गा के। मुर्गा न बनी, मुर्गा हमने बहुत खाए। ये खाई पोकनहवा राजू। हाँ? चोरियो चमारी खाए। खस्सी खाइल जाई और खरीद के खाइल जाई। देखा पहले केकर बढ़िया है, ओकर दे। बढ़िया के मामले में हुआ, हम जौन बतावत रहे, उधर है। खाए पी के बनल रहे, खाता पीता परिवार से हो। हाँ। अरे यार, मुर्गवा बहुत बढ़िया परत यार। यार, हमरे हिसाब सस्ता के सस्ता है, खाए में भी बढ़िया है और पैसा भी कम लगे। खोइया चबाए है तै कबो? खोइया लगल तोके? खोइया चबाए है तै कबो? आय? वो हिसाब से लगला। समझावा है ये बात। साल भर सुबह खात है और एक दिना होली के त्योहार आला, वो हम तै 2-4 रुपया खर्चा ना करे चाहत है, तो का खइबे तै दिन? अरे खर्चवा वाली बात है ना, मुर्गा लिया, दारू लिया, खा आराम से। मुर्गा ना, तोके अगर मुर्गा वाले पार्टी में तू भाई हमरे समाज से निकल जाए, बनवा दे, सुर्ती बनावा यार। ए भाई, तब तू सोन बनवा खा, अब हम तोरे सबके पार्टी में न रह पाए। तू निकल। समझे? तू निकल। खा पिया ही। तू जा, जा। जा। मर्दावा जा, जा, जरूरत ना हो, हमने जा। समझे? हाँ, तो गए ले यार। चला, हमने चले जाई गाँव भाई, हमने जौन भैया, उन्हें मिलाए के ले लेवल जाई यार, और खा जाई तो सरवा कंजूस आदमी है। चला, ठीक है, सुर्ती खा चली। हाँ यार, चला, जौन खाए ले जाई और चला, चला। चला। चल, देख ले घर से। ये सरवा खसीवा इतना बड़ा हो गया। अरे सारे, तू खसी देखा था? सारे सुरती खाई लेते, गाड़िया था तो रे, भैंस सारे, भैंस हो। तो समझ में ना आवत, चल सारे। बात तो अच्छा है, ये देख लेवल जाए यार। जम जाए तो ये कुल ले लेवल जाए यार। का दिक्कत है? चला। तो यार, ठीक है, बात है। हाँ यार, पलांडू। यही तो बा। मैं तो देखा यार, शादी से। लगा यार, ये खटिया छोड़ ले, चल, मुकरिया छोड़ रहे हैं। बच्चा, बच्चा, खाई पिए ही अपन। हमारे को भी तो किसी से खाता ना है, मतलब यार। हैं? बोले उनसे का? अरे, कितना टाइम हो गया यार? इतना टाइम हो गया का? इतना टाइम हो गया, चली बकरिया खसिवा के चरी अरी डाल दी। पता नहीं हमरे घरवा वाले कुल कहाँ मर गए हन। सारे कोनो मालिकवा ना देखात नहीं, छोड़, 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 चल, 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 छोड़, चल, छोड़। अरे, कवन है? खसी बना तो मैंने कहाँ लेके जाते हैं? अरे भैया, तो दवाई देखत रहे हो, तो ठीक ठाक बात नहीं। हाँ? तोरा खसीवा? अरे यार भैया, मैं बहुत दूर से आवत है, बड़ा दूर से आवत है। ठीक ठाक बात ना है। पहली बार देखत अरे यार भैया, देख यार, देखत रहे, छुआ जो ना ठीक ठाक बात नहीं, तोहरा का खसीवा? तो ना, कुल मिला पिएला, अम्मा लगता तो ना खसी बकरी लेवा ना आल है। नहीं भैया, होली के त्योहार आवत है भैया, हमने मुर्गा बहुत खाए भाई, सोच रहे हैं खसीवा खाए ली आज, व्यापारी। हैं? अच्छा, ई बतावा, का बकरिया दूध देला कि नहीं? बकरिया दूध देला, खसीवा दही देला, लेबे? हाँ? उन्होंने खाली आके नौटंकी करत है, हमरे खसी के छू छू के एकदम खराब कर देते हैं। अरे सारे, तैं खसी लेवा आले कि बकरी के दूध दही लेवा आले, उ बताओ। हैं? खसी लेवा के लिए पटरिया पटे लेके चला, चलालते गाँव में चलल जाई। यहाँ कहूँ सही समय ना देखात हो। वैसे भी तो नने अम्मा एको मिला सही ना लौकत है। का बात है भैया, कौन हिसाब से बतावा? नहीं, नहीं, हाँ? तूने कुल मिला पिएला लगत है। देखा तो देखा, दशा देखा। झूले झूले का आवत है। अरे भैया, इज्जत खानदान से है हमने, खाता पीता परिवार से है। कैसे कहत है? तू लगत है, ई लगत है, बाकी भाई दू मिला के वेशभूषा। अरे का बात करत है भैया? एमे जना था कि सुअर लेवा आलन, बकरी के बात है, खसी छोड़ दे। नहीं भैया, ये हमारे फुआ का लइका है। अच्छा, अच्छा। और ये हमारे भैया का लइका है। तो उन्होंने बकरिया का छू दे है। अरे हम सोचे कि मालिक थोड़ा चेहरा देख ले, ठीक ठाक बात, मालिक से बात कई जाल जाई। देखा मम्मा, चोर लगत है तू लोग। अरे का बात है भैया, इसमें देखा था कि अगर राज चलत हो, चोरी करब पकड़ाए तो का हाल होई? होली के समय में तो नहीं ले जीबे, चोरी करके पार्टी मनइबे ना। ऐसन करा, तुमने जा, तुमने बस का ना हो, खसी और बकरी ले। तुम्हार पहनावा बहुत देखत है। हाँ। खड़े खड़े के खरीद सके, कितना दाम है? लेबा? हाँ। 10,000, 10,000 एक खसी के दाम हो, लेबा? बा गाड़ी में दम? गाड़ी में दम ना हो, लेकिन एक जने दम दिखाई। तू यहाँ देखा दम पहले, जहाँ देखावे खाओ। अरे भैया, सौदा वाला एक रहे के चाहिए। खाओ वाला एक सौदा। 25 खसी के मीट मालूम है कितना है? मालूम है भैया, हाँ, का रेट 600 रुपया किलो। ये होली पे 800 रुपया जाई। अब हाँ, हम पता कइके आवत है फलाने गाँव में। हाँ। लेकिन गलत बतावत है, ये सोचत है कि हमने देख, तो नने के लेवा खा, देख, खसी के दाम 10,000 रुपया। ना भाई। बा गाड़ी में दाम तो ला, नहीं तो ले निकला यहाँ से। भैया, एक बात बताई, लेवा देवा वाली बात बतावा, बतावा, ले दे जाई, नहीं समझ ले तो होली में रह जाई। तोहने देखा था ई खसी बकरी के चरावत चरावत ई हाल होई गेला। तोहने के 10,000 गाड़ी में से ना निकला था। बात के बात भैया, चरावा चाहे गेहूं खियाओ, कुछ भी खियाओ, लेकिन हमें सौदा वो हिसाब से देखे के चाही। आदमी देखी तबे ले, देखाला तबे बिकाला। सब कहाला, गाड़ी में दम नहीं, माई के पूजा करब। तोहने यहाँ से निकला, तोहने बस का ना हो, जा दूसर। जा भैया, हमने जाती बेचत ना है, जा, जा, तो हमने जाती फलाने गाँव में। जा, चला, जा, ए, चला। वहाँ ले जा, तू चला। जा। का कहत हो? आज वो हमने खसी ना बेचस ना, वो हमने चोर कहा ना। चोरे बना। चोरे खसी के मीट खाए था ना। हाँ। अब ओकर राती हम चोराई। खसी हवा भैया, दारू तो हम समझ ले जुगाड़ कई दे। पार्टी मनी होली। पार्टी तो हौ। खसी के मांस खाब, खसी के। दम भैया, तू एकदम लियावा, अब हम बतावा जो ना, अगर कई दे व्यवस्था हम लोग का। खाली हवा कैसे? जाने? उदास मत हुआ, करा कि तू कहे है, तो चोरे कहे हो ना, तो के चुराई दिया। अब चोरा बनब, चोरा। हाँ, तेरा बाकी ती तो अइला सरवा बाहर से, तो बाहर से अइला हो, कुल कई दे व्यवस्था। व्यवस्था कुल करा। अगर पहुँच है यार, पकड़ाऊ जी बा, ती छोड़वाई दे तो के। ठीक है, अच्छा। हाँ, चला। जरूर देखा जाए। चला, संझा के देखल जाई ओके। चला। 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 अरे, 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 अरे।